जल्दी जल्दी आ रहो हमार बाबू, वह देखो नानी घर देखात बा, देखत हयो? हाँ मम्मी, देखत है नानी घरा, देखत है हम। अरे, अरे मोरी मैया, ये तो हमार नंदिया आइ गए। कान खोल के सुन ले दोनों जनी, अगर बिस्कुट नमकीन मांगे क होई ना तो हमसे ना मांग्यो। आपन पैसा बचाए रहू, नानी से खूब पैसा मांग्यू, खूब चीज ले ले खायू। मामी अमी कुछ कहिए ना तो नानी से आइके बताए दिहू। ये भगवान, ये देखा, रहिया म पट्टा पढ़ावत हइन अपने गिच्ची बिच्ची का भतार काटो। हाँ मम्मी, हम नानी 100 रुपया मांगबे। 100 रुपया नाई बहिनी, 500 मांगू, 100-200 के चिज्जू खाई लू और जवन बची हम्मे दे दिहू। रखे रहब, तब चला जाई अपने घर, तब रोज चिज्जू ले ले खाई ना बहिनी, अपन पैसा बचाए रहो। मामी से पैसा, मामा से पैसा रोज मांग मांग चिज्जू खाइउ, और आपन पैसा बचाए रहू बच्चा। अही मोरी मैया, यह नियत से ये आए बाटी। देखत हयो भैया बाबू लोग, ये हमार घर लूटे आही घर। काव कही बहिनी, इनका यस हाही माई परा रहत है, ये सोचत ही का पाई का उठा लाए जाई। आपन एक तिरिनिया देवक ना कहे भतार काटो के, और हमरे सबके लूट लूट लइके जाए कहि दिए। अरे जाई बहिनी, पहिले बड़की जिज्जी बताई, भले बुढ़िया के निकाल देही बड़की जिज्जी, जाई पहिले बताई ना कि भतार काटी पहिले पहुँच जाई। अरे राम हो, जल्दी जल्दी जाई। बड़की जिज्जी, जब से बूढ़ा घर से निकाल दिया गया है ना, तब से घरा बड़ा उदास लागत बाटे। अरे चली गई होती तू उन्हीं के साथ है, अगर इतना उदास लागत होए तो। ई का कहत हो बड़की जिज्जी? अरे का कहत है का, इतनी नीक रही बूढ़ा तो उनके साथे चली गई हो तू, काहे रुक गई हो? आए कि हिया बतावत ही घरा उदास लागत बाटे। अबहिन कौनो देर नाई भय बा, जाए के हो तू चली जा। अरे नाही बड़की जिज्जी, जरा जा हम कहूँ ना जाबे। अरे हमारे जिज्जी, हमरे कहे के मतलब ही नाई रहा, बूढ़ा रही तो 24 घंटा बरबरात रही, तबे कहत है बड़की जिज्जी घरा उदास लागत है। अरे का कही बहिनी, बड़की जिज्जी का मनावे के परी। अब का बताई बड़की जिज्जी, बूढ़ा के नखड़त से छुट्टी मिल गवा। का बताई बहिनी, बिना डांटे तोहरे सब रास्ता बनाए आऊ तू, अपने मन के होए जातू तोहरे सब। हाय दैया दैया, जरा जरा लिस देवरनिया, हाय दैया दैया। अरे हाँ? तू नाई का मुँह बाग बैठी है यू? हमरे बुराई करत है मोटकी भैंसिनियो, और कहती गा दखना ही गाओ। हाँ, हमरे गुस्सा ना लगाओ, कहत है गावे का, तो भतार काटे मुँह पे ढक्कन धइ लिही। ई काव कही मोटकी भैंसिया के? हाँ, बड़की जिज्जी गावत हई। हाय दैया, जेरा जरे देवरनिया, हाय दैया। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। आय, ई तो ललकी का वजह लागत है। आ बहिनी, ये बैठी हई दुअरवा पे। अरे का कही बड़की जिज्जी, ललका जिज्जी गे रही चरी काटे, बड़ी जल्दी कैसे लौटी आई? अरे का देखना है, एकदम हारन लगाए रहत हू। अब्बा ललकी आई तो बतइबे करी काहे चली आए। का भे ललकी, काहे तू लौट आयु? अरे का कही बड़की जिज्जी, जेका कहत रहू ते आइ गए। का कहू ललका, नंदरानी आइ गई? हाँ बड़की जिज्जी वही आइ गई। हाँ बूढ़ा बोलाई नहीं फोन हो गए के अब अइहे नहीं, अब की आवे तब पता चली। बहुत ही आई के राजगद्दी बैठ जात रही, अब की आवे तब पता चली उनके। अरे तू सही कहत है बड़की जिज्जी, हम तो देखकर हमरे बड़ी तेज गुस्सा लाग। मैं गुस्सा कवन बात हो ललका बहिनी, आवा दियो, अब की और मजा आई, हमरे सबके आराम मिली। अब ननदी के गले नहीं दलहिया चले मलिकान हमर ना। अब ननदी के गले नहीं दलहिया चले मलिकान हमर ना। बहुत चुगली में कारी, बहुत गाली सुनवाई, बहुत चुगली में कारी, बहुत गाली सुनवाई, बहुत चुगली में कारी, बहुत गाली सुनवाई। अब चले नहीं देबे उनके नखड़ा हिया करब मलिकान आपना। अब चले नहीं देबे उनके नखड़ा हिया करब मलिकान आपना। अब ननदी के गले यहाँ दाल नहीं, बुढ़ा के भगाई देहन। अब ननदी के गले यहाँ दाल नहीं, बुढ़ा के भगाई देहन। मम्मी, मम्मी, नानी घर आइ गए। अरे का कही बहिनी, कुल गदहड़वन के बटोर के लेके आई हैं। बड़की भौजी। का कही बहिनी, बोली कि ना बोली बहिनी? लाओ बोल दिए बहिनी। का बहिनी, कब आयु है? भौजी, अम्मा कहाँ गई? बूढ़ा तो तुरंत याद आइ गए, हरदम खाने सोचे हैं। ये बड़की जिज्जी। का भरे बहिनी देखना ही? जरे जा बड़की जिज्जी, अपने सबके लड़का बच्चन के हाल नाय पूछत हई, पहुँचते पूछत हई अम्मा कहाँ गई। का कही बड़की जिज्जी, अब की तो बूढ़ा साग लगइहैं, हमरे तो सोच के हँसी लागत है। यनका घुघुटारो क बहुत हँसी लागत बा। चल के बैठा ना तो मारब, सही होइ जाऊ अब्बा। का तीनों जने के मुँह सी उठा बा, बोलत नाई हो कि अम्मा कहाँ गई? अरे अम्मा के नीके जाने थे, पूछा ना। अरे मोरी मैया, अब का होई? कहाँ गई अम्मा का? अम्मा के बोलवा भौजी लोग, कह दे तोहर बिटिया आइ गई सुनरकी। अब का बताई बहिनी, बूढ़ा गई रमेश किहाँ, अउर कुल गदहड़वे गइन पढ़े, केहू हइयो नाई बाटे। अब स्कूल गइन गदहड़वा, केका भेजी बोलावे के? हाँ, बैठा तनी। अरे बैठतू उठतू आराम करा, तुरंते पूछे लागू अम्मा कहाँ गई। हाँ सही कहत है बड़की भौजी, हम्मे आराम करे के चाही। उठा भौजी खटिया पर से, और छोटकी भौजी तू उठा खटिया पर से। और हमार बैग ले जा के अंदर धरा ला, पानी धानी पी। ललका भौजी तू ले जा, हमरा गदहड़वन के हाथ गोड़ धोवा दे तो नला पे। और कपड़वा बदल दियो ना भौजी, का है ना बहुत पसीना भय बा। हाँ, और जूते खंगार के फैलाए दियो, का है ना बहुत महंग कपड़ा बा। मार के जब से यहाँ है एकदम नरक कर ढारे हैं, गुस्सा में लगते बा कुछ बोले के शुरू करत है। और खड़ी का है भौजी, लेके जा। का कहू, तनी फिर से कहा तो। कवन मेरा ऐंठत है यू, अब्बे अम्मा आई तब बताए दियब। तोर नौकर होई हम कि चली तोरे लड़का बच्चन का कपड़ा धोई, हगा मुँह धोई? अब बड़की भौजी तू नहीं बोल सकती हो। कवन मेरा अंगरियात है? और देखना भौजी तू ले जा हमार बैग अंदर धरा। जात है अम्मा के बुला के लेके आवत है हिला गए। देखत है बहिनी लोगन के नखरा, हमार महतारी से तनका डोल नाय गए, तनका सबका राज चले लाग राज। अब चुप होइ जा, ज्यादा बोलू ना, जवन बोले के रहा बोल भाई, तू हम भाग हमरे घर से भाग। जो जो बोला ला तोरे महतारी, जब पैबे तब बोलाइबे ना, खदिया देन घरा से भतार काटी के, उहो बहुत यत्त करे रही तोरे खानी। वो बात चली गई, बोली नाई एक कटुआ भतार काटे वो नहू, दन नापा ना धे रही एकदम दिनों रात। आवे दे, आवे दे बड़े भैया लोगन के, तब बताई थे कि तोहार सबके मेहरारू कवन कवन खेला खेलत हईन हमरे अम्मा के साथ है। अगर तनिको भर वहू दहजरक पुतऊ लोग बोली ने, त मारब खपड़ाई छितरा छितरा जाई। ज्यादा बोलू भौजी ना हमसे, बस बताए देत हई। ये भतार काटे, जवन इतना करात हो ना, तोहार ससुराल नाई हुए, ई हमरे सबके ससुराल हुए। हथवा गोड़वा धई के तूर तार ढारब, खन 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 खन। भाग हमरे घर से, भाग।